भैया, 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 आप पीओपी के बारे में क्या कहना चाहते हो? भैया, हम कहे का चाहिए, बहुत कुछ तंग हो गए पीओपी भैया। ई का है भैया? अरे भैया, जाने ना है। हाँ। काम करो साला 24 घंटा। अब पगार फंस जाता है 1-2 साल तक। हाँ, काम करो। अरे भैया, बहुत पैसा कौड़ी बाच चुका है हमारा। हाँ। जाने ना है। हाँ। 3 साल से हम झंकी थे भैया, जाने हो? ठीक है भैया। अब तोहरे कतन 72 रिपोर्टर आए आए हमार खाली वीडियो शूट करके जाते और चैनल पर अपलोड करके अच्छा खासा व्यूज कमाई के पैसा कमाते। और यहाँ हम खाली अपने बारे में भैया इंटरव्यू दे दी थे, अब हमें झांट बराबर कुछ रुपया नहीं मिलत है। तो भैया, हाँ। तो बात कही भैया। हाँ, बताओ भैया। जैसे आप पीओपी के बारे में का जानकारी है आपके? पीओपी के बारे में भैया, पहले नंबर सुनो। जब हम छोट के रहे, तो एक जने कहेन, "भैया, तुम्हें हम 300 रुपया देबै।" तो भैया, सुनो तो भैया। सुनी थे। तो भैया, सुनो बात। तब लई गए भैया उठे ना 300 रुपया कह के। तो काम जब करावे लगे भैया, तब रहा है 12 घंटे की ड्यूटी। अब हमें सार करावे, 24 घंटे की ड्यूटी करावे, रतिया दिना सार करावे। अब सार मुतहू नहीं दिए हाली। इतना तकलीफ दिए। अब जब आवे भाई घरे, पैसा दिए भाई, तब सार नंबर ब्लॉक कर ली। माने घरे तो हम पहुँच गए, नंबर सार ब्लॉक कर ली, बताओ। तो ऐसा भैया पीओपी काम में मुते नहीं जाए थे। ठीक है भैया। भैया देखो, पैसा बहुत फंस जात है। हाँ भैया। तो जैसे हम 10,000 एक्स्ट्रा दी तो चलबो हमरे साथे? का कहा था? 10,000 एक्स्ट्रा दी। 10,000 चाहे तो 1 लाख दियो, झाड़ ना जाबे हम। ठीक है भैया, ऊब चुके हो क्या? ऊब ना, हम बहुत खोपड़ी खसक चुका है हमार। पैसा कौड़ी बझाए लेते भैया, ऐसा मौके पैसा कौड़ी ना रही। तो ऐसे झक मारे के पड़ी, बैठे के पड़ी सब तैयार। और जाना तो कि कमाए सब जाते भैया, अगर कमाए तो कमाओ तो बढ़िया करे, लेकिन पैसों में गड़िया मारा के बझाए लेते भैया, पैसा नहीं देते, जाने हो? वैसे तो भैया, चलो, बहुत ज़्यादा काम है यार, काम मिलेगा आपको। भैया, हम काम से नहीं पीछे रही थे। बात ये है, पीओपी के जितना ठेकेदार है, ललचटाई कई जात है, लेकिन हम नहीं, सबका नहीं कही थे, सब एक जैसा नहीं होते। बहुत लोग होते बेईमान मकरिया होते, बहुत लोग होते अच्छा होते, लेकिन भैया, सकलिया से केहू के जान नहीं मिलत भैया कि अच्छा है कि बेकार है। जाने हो? ओके, ओके। हाँ। तो भैया, हम आपसे ये सब जो कर रहे थे, वो वैसे आपसे बातचीत कर रहे थे, बाकी हम रिपोर्टर हैं, हमसे इससे कोई लेना देना नहीं है। तो इसी ब्लॉग को समाप्त करते हुए आपको धन्यवाद। पहले आप क्या करते थे बातचीत भाई? करते, हाँ? पहले आप क्या करते थे? मैं रिपोर्टिंग करता हूँ। चलो ठीक है भैया, तो आप लोग जाइए, नहीं तो हमारा भी खोपड़ी खसकेगा, तुम्हें मार देंगे, फुट फाड़ देगा तुम्हारा कैमरा है। अरे भैया, ऐसा बात मत बोलिए भैया। चलो बंद करिए अपना कैमरा, नहीं मुंह।